हाँ? का खावा पिया जात है का? करवा चौथ में खाली अपने मर्दन का खून पिया जात है। ए देखा झिनकू बप्पा, सबेरे सबेरे हमार दिमाग मत खराब कर। तो वैसे पूरा दिन भूखे बरते उपवासी है, से और तू दिमाग ना खराब कर हमार। नहीं, आज हम तोहरे खातिर बरती बाही, हम तोहार आरती उतारब। तू बिसेड़ी बोला था कि मर्दन का खून पिया जात है। का कहे मोटकऊ, 5000 के तो लहंगा खरीदू, 3000 के तू चूड़िया, बिंदी, लिपस्टिक, का जनी का कुल अड्ड बड्ड खरीदू। ऊपर से तोहर एक एक सामान घटई बाटे, झिनकुआ बप्पा यही लेते आवा, हो ले आवा, हे घटावा। फोन कई के मारे हो, एकदम हमार दिमाग खराब कइ दिए हो। के कहे भैया, हम अपन टहल बूत करी, दिन भर इनकर मोटकना के बजारे हाट जाए जाए, बनरन नाई कूद कूद दिन भर सामान ही ढोई। ए झिनकू बप्पा, ई शुक्र मनावा कि तोहार 10,000 में कुल निपट गया था, तोहार पूजा पाठ हो गया था, आरती उतर गया था। पकड़ अपन थैला, दोबारा हमसे कौनो चीज मंगाए मत। जवन जवन तै कहे रहे, सीका, बढ़नी, चलनी, कुल लइके आई है। हम जाते ही अपने टहले पे, जवन घटा बढ़ा होए, बार बार फोन कइके हमसे मत मंगाए, बताई देत है। अपन उही लियाए मंगाए के, अपन जैसे मन तैसे कर पूजा परतिंगा। चली 10-15 हजार रुपया फूंकी ते हमार आरती उतरही आरती। आए देते हमार आरती उरती उतारे के। 15,000 बतावा, महीना भरे के हमार खर्चा चले, और इनके 1 घंटा में दे दी हम 10-15 हजार फूंकी दें। तोके इतना ही शौक बा आरती हमार उतारे के, तो रोज थरिया सजाए के हमार आरती उतारा कर। 10-15 हजार रुपया फूंके का जरूरत बा? देखत हो बहिनी, देखत हो कौने मेर के बतुआवत हन हमसे? साल भरे के त्योहार हउए, तोहरे लंबी आयु बिना हम भूखी बरती बाटी, सामान सट्टा ना लागे। बतुआवत हन जैसे दुकनिया वाला हमार मुँहा देख के दे दे, हाँ ला लइ जा, अपने मन से दुख उतारा आरती। ए बहिनी, बिने सामाने सट्टा के हम इनका आरती उतार देबे, पूजा कइ देबे। बताओ बहिनी, हम इनके लंबी उमर खातिर करवा चौथ मैया से आशीर्वाद मांगी थे, हमरे पति देव के उमरिया बनाए रखे, हमार सुहाग अमर रखे। 10,000 रुपया में हम करवा चौथ मैया से इनके लंबी उमर के वरदान मांगी थे, शौक सिंगार आपन कइ लेई थे, ते इनके फाटत बाटे। पैसा कौड़ी जिन खर्च करें, वैसे ही कुल होई जाए। हैं, नहीं तो खून खौलाए देथन। तो बहिनी, जीव जारी देथन। भिनौखा से उठी है, शौक सिंगार आपन कई के इनके खातिर उपवासी बरती बाटी, आए के ऊपर से खपड़ो ही गरम करत हन उल्टा सीधा बोल के। इनके परिवार के खुशी से मतलब नहीं बा, खाली पैसा, पैसा अचार डली ही, का जनी का करी, हैं, नहीं तो हो, जीव जरत हमारी। तीसौ दिन कमाई जात हन, तब इनके कमाई में धुआं फूटा रहत है, पैसे बिन रोवत रहत हन, हैं, दिमाग खराब करत हन। कहो भैया बाबू हरे, आपो लोग 10-15 हजार रुपया फूंक के आपन आरती उतरवावत है? ये हम तो कहत है मत उतरवावा, कह दे रहा दे ऐसे अच्छा। रोज रोज आरती न उतरही, करवा चौथ के दिन 10-15 हजार रुपया खर्च करके चलही हमार आरती उतरही। अब देखा कटही कुकुरी नइया झाँव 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 करत रही, कतौ झाड़ू लेके दौड़ही, कतौ बेलना लेके दौड़ही मारे। देखी तो का का लियाई है, जौन कुछ न लियाई होबा, भुलान होबा, तो मनई के नहीं लागे लियाई के दे दे। देखत हो बहिनी, जतना हम लिस्ट में सामान लिखे रहे, उतना ना लेके आए हैं, छोड़ दिए हैं। जा फिर बाजारे हाट दौड़ा बनरवन की नाई। अब का रहि गे रे मोटकी, का तोर घट गवा? हम बार बार बाजारे ना जाबे, वही पैसा वैसा दे, कलुआ उलुआ से मंगा ले। पहले ई बता तू कैसे तू भुलाए जात है? और कुल चीजिया तो ना भुलाता। तोसे कह रहा कि आधा किलो लो उड़दे के दाल लेते आया। ना के दाल घरे बा है, ओके दोनों मिलाई के फरा हम बनाए लेबे। उड़दे के दाल लियाए ना बाटेन। तो कहा हम पहले चाउर और पीस के धरे है, अब करवा चौथ में फरा ओरा न बने तब का? आजे जरूरी बा फरा? आज पूड़ी उड़ी सोहारी ओहारी बनाए ले, भियान बनाए लू। देखत हो बहिनी इनकर, इनकर बोली सुन ले। माने करवा चौथ के दिन फरा बनत है तो एक हाथ हम भियान बनाए लियो। बतावा, भूख लागे आज मनई के, भियान बनई के खाए नहीं। बहिनी करवा चौथ में बिना फरा बनाए, बिना खाए। का बताई बहिनी, वह दिन का फरा जवन टेस्टी लागत है कि पूछे मत। तो फरा बहुत बढ़िया लागत है बहिनी, हम तो पेट भर के फरवई खाई थे वह दिन। पूड़ी सोहारी रोटी छुबे नहीं करी तू वह दिन। पकड़ा झोला और जा लेके आवा हाली से, हम चलते अपन तैयारी करे। लेके आवा आधा किलो ला उड़दे के दाल। मोटकी ते आज हमें खाई ले जाए, खाई। ना तो हमार आरती न उतारे, उतना हमें दौड़ाए दौड़ाए मारत, एकदम थकई मारत है। खड़े खड़े मुंह का ताकत है, जा ले आवा हाली जौन लियाई दिया एक बार। और हाँ सुना एक बात, हमरे लहंगा पर का मैचिंग के चूड़ी नहीं बा, हम तो हम ले ले रहे गोल्डन कलर के। हाँ चूड़िया भुला दिन हुई लहंगा पर का ले आ। तो कहा हम अपन फोटो सड़िया खींच के भेज दे तोरे व्हाट्सएप पे। मैचिंग के चूड़ी ले आ, दूसरे कलर के मत ले आ। अब यही रह गवा हमें काम। अब चली तोहार चूड़ी कंगन बिंदी खरीदी, पहले लेके नहीं धई सकत रहो मोटको। ये पैसा मांग ले हो तू, खरीद के अपन धई ले तू जोन तोही चाहत रहा। इनका चूड़ी कंगन लियावे, हमें का पता कितने नाप के तोरे चूड़ी कंगन लागत है, कितना मोट बा, कितना पातर बा हाथ। झिनकू बप्पा, काहे तोहे नहीं पता कि हमार हाथ कितना मोट बा, कितना पातर बा? अरे 10-15 साल होई गे बियाहे के, यहाँ घरे में हम बनवत खियावत होई गे हमें कितना दिन। तोहे इहो नहीं पता कि हमार हाथ कितना मोट बा, कितना पातर? देखू बहिनी हरी, मने इहो क्यों मनई जान पावत है, चाहे जितना साल हो जाए मर्द मेहरारू के बियाहे शादी के। हाथ केउ जान पाए कितना मोट बा, कितना पातर बा? खाना तो सब जानी जइहीं कि हाँ, फलाने कौन खाना का पसंद हुए, का नाहीं पसंद हुए। ने का इनकर केउ हाथ रोज नापता मोटकऊ का? का बोला था मोटकी कि 10-15 साल होइ गए हम यहाँ घरे में रहत, बनावत खियावत, और तोहके अबे हमरे हाथ का नापा ही न पता। और का ना, कबो चूड़िया कंगन लियाई के दे तब न जनबा। कौनो चीज आज तक जिंदगी में लियाई के हमें दिया है? मोटको, हम नाहीं लियाई के देत का, तोहर दूसर भतार बैठा लियाई के देत है का? लियाई के देत है तबे पहिन के रंगाई के चलत हऊ। ठीक बा, ये खपड़ोई मत खा खड़े खड़े, जा जौन सामान कहे लेके आवा हाली से। आज होत बाटे बे, कुल बनावे चुनावे बा, तैयार होए के बा है। डब्बा मिठाई ले आ, काजू कतली ले आ, बढ़िया मीठ मीठ। गंगा कुएं में खिया के, पानी पिया के बर्त तुड़वाया हमार। करबू मिठाई सिठाई? तोरा बिना जौन आटा बनाई जात है, उही कम्मा हमार हरी कौर के चीनी मिलाई के उही फाँक के पानी पी लेत रहिन। से तोहू बनाए के कैली हू, मिठाई सिठाई लिया का जरूरत बा? नहीं, नहीं, आजकल के जमाने में केहू पंजीरी खाए के पानी नहीं पियत। अब तो मनसेधू सबके रसगुल्ला, छेना, गुलाब जामुन खिया के पानी पियावत हन। तोरा हमहू खिया के हमार बरत तोड़बा कि पंजीरी पंजीरा खियावे चला है? अम्मा खात रही हुई, लेकिन हम ना खाबे, हम नए जमाने के मेहरिया है। हाँ, नए जमाने के आई हो तबे 10-15 हजार रुपया खर्च करवावत हो। हमरे अम्मा हरे के 100-200 रुपया के ऊपर नहीं खर्च होत रहा, उतने में करवा चौथ पूजा हो जात रहा। देखा था भैया बहिनी बाबू लोग, ये महतारी का हमार कंपीर करत हन, कंपीर। अटकाव नहीं तो बोले सहूर नहीं, बोले चली ही अंग्रेजी। कंपीर नहीं, कंपेयर बोला जात, कंपेयर। ठीक बा, जैसे हमरे भगवान देहन बोले करता वैसे हम बोलत है। चला बहिनी, मोटका मिल गई, अब तो हमार काम होइ जाए। बड़की जिज्जी। हाँ चटकीला बहिनी, बोला, का बात हो? कैसे उपराई परू आज हमरे यहाँ? बड़की जिज्जी, हम ई कहत है कि तनी हमें उड़दे के दाल दे दे तू, तनी हमें फरा बनावे के है। होय तो का कटोरी दे दे, फिर हम जब मंगाओ बाजारे से तो दे देबे। हाँ, हमरे उड़दे के दाली के बिगहा खड़ा रहा ना, हाँ खान खटा है उड़द, तोके दे देबे। देखत है उड़दे के दाल हम खुदे झिनकुआ पप्पा से मंगावत है बाजारे से। हमरे घरे उड़दे के दाल नहीं आई, हम मंगवैया पहुँच गए। पैसा दे दे, जात हन झिनकुआ बब्बा बाजारे हाटे, ले आई तोहरो दाल। अरे बड़की जिज्जी, ये सैती हमरे लगे तो रुपया पैसा नहीं ना। एक काम करा बड़काऊ, हमरो संती दाल ले आया, ना होए तोहर पैसा हम दे देब काल परऊ में। अच्छा ठीक बा, ठीक बा चटकीला, ले आउबे, परेशान मत हुआ। हाँ, पड़ोसनिन खातिर तोहरे लगे बड़ा रुपया बाढ़ गया था। भाई हम कुछ मंगावे भी ना कह दे तो 10-15 हजार का खर्चा सुनाई देते। ए मोटकऊ, अब ओकरे लगे नाही बहाई, अब सामने से मांगत है बेचारी, या सैती नाही बहाई, तीज त्योहार पड़ा बहाई, मनसवा न भेजे हो पैसा कौड़ी, उधार उधार ले काम चलाए नहीं, जब भेजे तो दे दे ही, करे चाहे दूसरे के। बड़काऊ बड़ा समझदार हैं। चला बहिनी, हमार काम बन गए। का भरे मोटकी, वैसे तो बहुत सबके हेल्प हेल्प करत है, सबका हेल्परी करत है तैं। तू का होई गे तोके? चटकीला के नाम पे हमार एकदम खून खौल जात है, हाँ, एकदम चुर जात है। ठीक बा, अपन खून खौलाओ मत, चुरो मत, हम जाइत है बजारे लेके आइत है जवन चाहत है। बैठी मत रहू, जाए के तैयारी कैले अपन आरा फरा बनावे की। हाँ, ठीक है, जा हाली लेके आवा, तैयारी कैले। काल लिया के धर दे होता, आज हमार फरा ना अब तक बन गए होत। सबके घरे में बड़ बड़कवा जे बा, ओकरे घरे मिक्सर बा है, अपन उही में डाल के घुर्र घुर्र चार फेरवा घुमाई के पीस लेथन। बटिया में सिलबट्टा चलाए पड़े, पहलवानी दिखाए पड़े। मोटका, उ कुल बड़कवन घरे का हाल रहत है, अपने सबके घरे में लाइन साइन बटबे नहीं की है, तो कहाँ से पिसाए? कटिया सटिया कैसे लगाए के चोरी चकारी के बत्ती सत्ती जलाई जात है। हाँ कंजूसऊ, का जानी कौने जमाने में तू मिक्सी लिया हुआ, कौनो सामान कह दे तोरे अटबे नहीं करते, लिया आवे पैसा कौड़ी, मिक्सर लिया ही। चला अच्छा जा, जा ले आवा हाली जौन सामान सट्टा कहे है। हो ऐसन करा, हमहू लिया चला साथे, जौन हमार छूटा बटुरा है सामान उमान थोड़ा बहुत, हमहू ले लेबे। नहीं, तै रहे दे, तै घर में रह, अपन तैयारी कर। अब हाँ, हमरे साथे जाबे त और चूना लगाई देबे 1000-2000 के। ई रहते, हम लेके आवत है। हाँ भैया, अतना कुल करे जात है, तबो इनके काम बह बाटे। ऊपर से चली ही कन्हैया लद के बाजार हाट करे। हाँ, 2-4 हजार का और हमार पानी में डुबोई दे ही मोटकना। जा कंजूसऊ, जस बहा ना उस बाढ़त रहा। चली बहिनी, टहल बूद करी आपन, साँझ हो जात बाटे लुप से। अरे कब का खड़ा है, कपड़ो ही चाटी ले गएन। ये नहीं तो जीव जारी देथन। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हो चाँद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे कोई, सब पा जावे रे। घर आजा परदेसी, तुझको मीत बुलाए रे। ओ घर आजा परदेसी, तुझको मीत बुलाए रे। अरे यार झिनकू कम्मा, हम तो तोहरे समनवे खड़ा है। तब काहे बोलावत हो कि घरे आजा परदेसी? केहू परदेस में रहत है, ओके बोला जात है। तो तोहरे समनवे खड़ा है। अरे यार मोटकना, गिफट नाहीं कहते ओके, ओके गिफ्ट बोल जात है, गिफ्ट। अरे गिफ्ट का करबू यार, इतना बड़ा गिफ्ट हम तोरे सामने खुदे खड़ा है। आज हम करवा चौथ बरती है, आज तोहार आरती उतारे के, नाहीं तो आज तोके बताइत नगद के। आज के दिन बहुत बर्दाश्त करत बाटी, आज के दिन तोहे कुछो न बोलब, बस ये बताई देत है। अरे माने आज के दिन न बोलबू, माने आज तू न बोलबू हमके कुछ, नाहीं साल भर के 12 महीना में आगे पीछे हमें सुधियाए रहत हू। साल भरे में तो एक दिन ऐसा मौका आवत है कि वह दिन तू चुप रहत हू, एकदम शांत माहौल हो जात है। हम फेसबुक में फोटो कैसे डलबै? बिना गिफट के फोटो खिंचवाए के डाल देबै? हम ऐसे सादा सादा करवा चौथ के फोटो खींच के डलबै, जे केहू देखे तो का कहे? सब कहे कि एकर मनई आज के दिन एको गिफ्टो नाहीं देहेस। आज के दिन सब मनसवा अपने मेहरियन के गिफट देत हन। हमरे दीदी फोन करके बतावत रहिन कि तोहरे जीजा हमें गिफट देत हन। से तो तोहू गिफट दे चाहत रहा, तो तू काहे नाहीं लेके आया? अरे हमार झिनकुआ क अम्मा, आज के दिन तो शांत हो जो, गिफट नाहीं कहते हैं, गिफ्ट कहते हैं, गिफ्ट। तोके देबै हम गिफ्ट, चल चल बताओ का चाहे, बोल। का ले भैया बहिनी, अरे इतना हम खुश बाई कि हमरे समझे में नाहीं आवत है जल्दी से। अरे भैया रे भैया, का कही, का मांगी, का मांगी रे, हमरे समझे में नाहीं आवत है। नाहीं कुछ समझ में आवत है तो हम 11 रुपया रखे अपने जेबा में, दे देबै। अब खुश? मन करे तो तवन खरीद ले, ठीक हो? चला पूजा कर। बप्पा, हम तोहसे कह देत है, आज के दिन हमार खून मत खौलावा। दिन भर से हम भूखी पियासी बरती बाही, हमरे यहाँ चक्कर आवत बाटे। ते बताई देत है, आज के दिन हमार खून मत खौलावा और जिन हमें गुस्सा देवावा। अच्छा भैया बहिनी बाबू दीदी लोग, आजो के दिन ही मनसवा नाहीं छोड़त लड़ाई कसर। गिफट में हमें 11 ठे रुपल्ली थिमावत हन, देख ले जा आपो सभे। ओ सब यह मेर के गिफट देत हन करवा चौथ के दिन। अरे भैया बहिनी बाबू लोग, अब का करी, आप लोग तो हमारी स्थिति जनते ही हैं, का करबे करी और का कहबे करी इनके आगे। 11 रुपया हमरे जेबा में बा है, जवन दे चाहे रीत रिवाज के हिसाब से नेग चार हम दे देत है, और का दे भैया बतावा, कुल तो खर्चा करवाइन है 10-15 हजार ला, अब कवन नेग दे है? अरे हमार मोटका, गुलगुल्ला, गुलाब जामुन, आज के दिन ऐसे गुस्सा ना करे के। आज के दिन मन प्रसन्न करा, पूजा पाठ करा, फरा बना, मिठाई सिठाई खा, एकदम बढ़िया चौचक। अच्छा चला ठीक बा, हमके माफ कर दे झिनकू बप्पा। ना कौनो बात नाहीं बा, आज के दिन न लड़ब, ठीक है? लगवा खिसक आवा, तहार मुँह कम देखात चलनिया में। ई खड़ा बा, तनी नियरे खसक आ तो बढ़िया देखाए साफ। हमरे बहुत जोर पियास लाग बा, हाली समय पानी पिया। अरे यार, अपने हाथे पी ले, जितना पिए खोई, ढकोल ले। हमके अपने हाथे पानी पिए के बा? सारा दिन उपवासे काहे रहे? बतावा त हमके। चौथ में मनसवा मेहरिया के पानी पियावत है, खाती बर्तन रहा जात है, ये मिठाई खियावत है। अच्छा भैया, अब समझ में आई बात। मेहरिये बरती रहत हन कि ताकि मनसवन के हाथे खाना खाए, मिठाई खाए और पानी पिए। ये तो कभो नंबर आवत नाई, न तो हम पंचन खियाई अपने मेहरियन के। कथिन यही बहाने बरते रह लेबै तो मनसवा लोग अपने हाथे से प्यार से खियइहीं। अच्छा ठीक बा झिनकू के अम्मा, अबे पानी पियाइत है, पहले चलनिया हमके कायदे से देख त ले। से तो देखत बाही, भूखी पियासी खड़ी है, पियास के मारा जान निकलत बाटे, इनका अघावे नाहीं होत बाटे। हे, अब पानी पियावे, अब पानी पियावे, मेरे चक्कर आवत है, सबेरे भूखी बरती बाही। ए मलकिन, अबे केतना टाइम भवे किया हमार मुँहा देखे, रची 2-4 मिनट देख ले तब पानी पियाई तो है। अरे मलकिन, गुस्सा मत करा, पानी पियावत है, टेंशन मत ला। पहले ही बताई, जौन छलनी ले हो, एमे हमार कायदे से मुँह देखात कि नाई? अच्छा, सस्ता मस्ता हुआ छलनी लेके आई है, वैसे ही तो हम मुँह देखा सस्ता मस्ता। कहत रहे कि एक महंगा वाला खरीद ले छलनी, महंगा वाला ले होता तो ऐसे तोहर मुँह चमकत महंगा महंगा एकदम 500 रुपया की तरह। ए यार भैया बाबू हरे, आज के दिन हम दुखी नाय होई चाहत रहे, बिल्कुल भी उदासी हम अपने चेहरा पे लिया नाय चाहत रहे। मारत हमार एकदम मूड खराब कर देत है। हाँ भैया बाबू हरे, साल भरे में एक बार आवत है त्योहार करवा चौथ, में एक दिन के लिए पूजा पाठ होत है, ढंग से पूजो पाठ नाय हो पावत हमार। अरे झिनकू बप्पा, ये तरह गुस्सा मत, हम मजाक करत रहे तोसे, मजाक। हमके आशीर्वाद दा खूब बढ़िया वाला। सदा सुहागिन रहा, हर मनई अमर रहाई। मनई अमर रहे, मेहरिया कहाँ? ए मेहरिया त अमर हइये हो, को भैया हरे। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, आप सभी को एडवांस में हैप्पी करवा चौथ की शुभकामनाएं। आज हम कैसा लागत है भैया बहनी बाबू हरे बतावत जाए। हम बहुत सजी है, डेंट मेंट भे, मेकअप सेकअप कुल मुँहे थोप ले है। कौने मेर के लागत है आप लोग कमेंट करके जरूर बताइए। हाँ भैया बहनी बाबू हरे, एके सजे में 3-4 घंटा लाग। मार का जनी का उही मुँह में थोपा थापी मार लगाए रही। का जनी का कुल मार दुनिया भरे के लगात रही, गीला पाउडर, गीला क्रीम, सूखा पाउडर, काला लिपस्टिक, लाल लिपस्टिक, उहे मार का जनी का कुल थोपा थापी करे रही भैया हरे। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, आप सभी को हमारे बनवारी काका टीवी की तरफ से एडवांस में हैप्पी करवा चौथ की हार्दिक बधाई। टिंकू पप्पा, एक काम करा, हम हाथे में चलनी और थरिया ले है, तो आप ही ना होए भैया बहनी बाबू दीदी लोग जो वीडियो में कमेंट करें उन लोग का नाम ले ले। नहीं झिनकू क अम्मा, हम मोबाइलिया अपन निकाल देते, लेकिन कमेंटवा तू ही पढ़ू सबका नमवा, तोरे मुँह अच्छा लागत है। अच्छा ठीक बा, निकाला मोबाइलिया, हम ही पढ़ दे। तो पहला कमेंट है हिमानी शुक्ला का, इन्होंने लिखा है नाइस और लवली लवली इमोजी भेजा है। नेक्स्ट कमेंट है इद्रिस खान का, इन्होंने लिखा है हेलो मोटका जिज्जी, तो आपको भी हेलो हाय, बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे खातिर। नेक्स्ट कमेंट है अजय गुप्ता का, इन्होंने लिखा है नाइस वीडियो मोटका जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको भी। नेक्स्ट कमेंट है संगीता देवी का, इन्होंने कहा है मोटका जिज्जी हमारा नाम लीजिए, तो मैंने आपका नाम लिया बहनी। इसी तरह हमारा वीडियो देखते रहिए, कमेंट करते रहिए। नेक्स्ट कमेंट है मंजू तिवारी का, इन्होंने लाफिंग इमोजी भेजा है, बहुत बहुत धन्यवाद मंजू बहनी आपको भी। नेक्स्ट कमेंट है, इनका नाम है बबीता धमाका, तो इन्होंने लवली लवली हार्ट भेजा है, आपको भी बहुत बहुत धन्यवाद बहनी। भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग मेरे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक करिए, सपोर्ट करिए, अपना प्यार आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहिए। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। आप लोग भी चाहते हैं कि मैं आपका नाम अपनी वीडियो में लूँ तो कमेंट जरूर करिएगा। कल मिलूंगी एक नए वीडियो के साथ।